ई तो जैसे लागत बा बिलायतिया मरचवा हुए। हाँ, ई मरचवा तो हम वहाँ खाए रहन, जब हम जात रहन सूरत। ऐसे लागत बा कि ललकी के बुढ़वा इहे मरचवा ले आए के विदेशिया वाला बैठाए बाटे। देखत है दादा, कितना मरचा फरा बा, हरियर हरियर, एतना कुल मरचा। ई हमरे नजर से कैसे बचा रहि गया एतना दिन? आय, ई तो बड़ा गजब के बात है। इतना दिन शादी ब्याहे में बाझ रहन, अब ये छुट्टी पायन है, तब ये आयन देखे खातिर। अब तो मोल लइके हम ना खाए पाइब। जब पेड़े में मरचा फरा है, तो काहे हम मोल लइके खाई? अभी मरचा हम तूर के लई चलबे, अब ये हम मरचा खाबे। उ ललकी नास काटी, परसोइया चार ठो मरचा मांगे पठैन, तबे नास काटो कहत ही कि मरचवे नाई बाटे। ओकरे एक दिन पहिले उन्हें हम झूर मरचा दिहन एक मुठा कि लई जाओ बनाओ खाओ। देखियो, किस निहाय दलिद्दरिन बाटे, नास काटी। अरे ओकर बस चले ललकी के, तो नमको केहू के हाथे पे ना रखे, नमको। ई मेर मेहरारू बाटे, और जौन दहिजरा पूत बुढ़वा बाटे, इतना मेहनत करत है, ई कुल अच्छिन पतोहन खातिर। आ नास काटू नहीं के, ना खाए जाने, ना पहिने जाने, खेती मरी मरी के करत हईन। उहे ऐश करत है ललकी, पैसे उठाए उठाए मिरुए मिरुए धरत ही बैंक मा। बुढ़वा के ना सेवा करे, ना कुछ करे। एक कवर सुद्धे खानो नाई दियत कि बुढ़वा के दई दिए, बूढ़ पुरनिया मनई बा खाए पी लिए। ऐसे तो मनई के खेते में चोरी करे के चाही, कौन एमे गलत है? फिर में केहू ना केहू खात पियत है, जैसे ललकी उड़ावती बा, खाती बा, वैसे अब हमहू करबे। इतना तो हमार हके बनत है कि हमहू तूर के लई जाई खाई पी। नास काटो नहीं के, कहियो बड़की जिज्जी कहियो नून दई दियो, कहियो तेल दई दियो, कहियो कुछ मांगे आई जइहें। अब अपना जब दिए पड़ी तो रहबे नहीं करत, जरी जात है। रोज उनके घटा रहत है नास काटो के। इतना खेते में मरचा फरा बा, कहियो नहीं कहीं कि लई चली के बड़की जिज्जी के चार ठो मरचा दे दी। नास काटो नहीं के, कुल अकेले अकेले खावा चाहत ही। आज जो हम सिवानी के ओर ना आए होइत, तो हमें पतो ना चलत कि इतना कुल ललकी के मरचा फरा बाय। भैया बाबू लोग, तो हमें ई मरचा के बारे में पता ना लागत। जब सत्यार में रही थे ना, तो हरदम जुगड़वे में रही थे, जुगड़वे में। 5 पैसा बचावे खातिर हरदम यहाँ वहाँ दौड़ी रही थे। हमरे जौन एक जने हईन, वही निकम्मऊ। ई नाय कि 4 पैसा काम करें, लेकिन काम नाय करते 4 पैसा के। ते हम बचाए के सिरजे रही थे पैसा, तो ये आज कामे आवत है। सोचित बाय कि थोड़े तूरी लियाई, लई चली थोड़े बनाए ढारी मिर्चवानी। ललका के मरचा के बहुत बढ़िया मिर्चवानी बनी, लई चली थोड़े बनाई लियाई। लई चली सोझे सोझ मरचा के बनाई मिर्चवानी। एमे थोड़े धनिया भूज लिए, थोड़े जीरा सौंफ ले लिए, कुल चीज ले लिए, सामान मंगाई लिए, बनाई लिए बढ़िया से, खाए में मजा आई जाई। हम तो लई चलित बा बाबू बहिनी लोग, हम तो बनवाई मिर्चवानी और उहे खाबे। हेलो, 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 अरे कलुआ हरामी ते बोलत है? आई तो पटक पटक मारब। कब से फोन करित बाटे, उठावत नाई है, अब बोले पे बोलतो नाई है, हरामी कहूँ के। जा अपने बड़की अम्मा के दखिनहिया के दे दे मोबाइलिया, जो बड़की मम्मी फोन के रही, ले जाए के दे दे तो मोबाइलिया जल्दी से। हेलो, हाँ बड़की जिज्जी, गोड़ धरित है। खुश रहो दखिनहा बहिनी, खुश रहो। ठीक बाटे कि ये पूरब वाले खेतवा में चली अउती, ये ललकी के बड़ा मरचा फरा बाटे, लई चला जात थोड़े तूरी के मिर्चवानी बनावा जात। आओ, आओ जल्दी, ई ललकी के खेतवा में आवे के बाटे, वही नास काटे के खेतवा में आवे के है। हाँ बड़की जिज्जी, आइत बाटे, ये हमार बूढ़ा खाना खात ही, खाई लिए, हथवा धोई लिए, तब आई गए हम। हाँ, हाँ, जल्दी आओ दादा, जल्दी आओ। लियो बड़की जिज्जी, बर्तन हो लई आएन, और जल्दी जल्दी तूर के यहाँ से चलो, नहीं ललकी देख लीस ना, तब बताई अपने दोनों जनी के। और ललकी हमें रहिया मिली रही, पूछत रही कहाँ जात रही दखिनहा, हम ये कहेन कि जाइत बाटे खेते, अब्बे ये लौटित बाय। ठीक बा, जल्दी जल्दी चलो तूर लीन जा। कौनी ओर गए रही ललकी? अरे जिज्जी, घरा कोरियन जाती रही, लेकिन जल्दी जल्दी तूर के चलो, नहीं तो जो आएगी खेतवा में तो बहुत अपने सबका छोड़ी नहीं। अरे दादा रे दादा, ई देखो हमरे खेतवा पूरा मरचवा तूर लई जात ही इनके दोनों जनी। मने तोरे सबके ढीढ़ा में आग लागे, हमरे पेड़ो कुल मरचवा तूर लई जाती है। कैसे इनके सब हमार मरचा चोराई लेती हैं, ढीढ़ा में आग लागत बाटे। ए नाई बहिनी, ये दू ठो मरचा खाली तूरन है और नाई तूरी है। ए, उ तो देखाते बा मोटका जिज्जी कि केतना तूरे है। ऐसे रोज हमरे खेते में से चोरा चोरा लई जात होबू। नाई बहिनी, कहियो ना, इहे आज आए न सिवाने को तो इहे चार ठो तूर लिहन। अरे मोटका जिज्जी, यहाँ से निकल चलो, नहीं तो छोड़ब नाई, जौन तू हमरे खेते के मरचा चोरावती है। अरे हे हे जिज्जी, जल्दी यहाँ से भागो, नाहीं अब ललकी अपने सबके छोड़ी नाहीं। हाँ, सही कहत ही बहिनी, चलो यहाँ से जल्दी चलो, पकड़ी गई अपने सब। आई रे मोरी मइया, दादा रे दादा, कैसे हमार मरचवा इनके सब चोरावती रही। आइ गएन कहो टाइम पे, नाहीं तो कुल तूर लेहे होती। देखो कैसे हमार मरचा चोरावत रही। भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।